No, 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 no. अम्मा, ए अम्मा, का बा दुलहिन? कहत हई अम्मा, का बनाई, का खाबू? बड़की दुलहिन हो, ये सैती पदुमड़ी का पाता बहुत जोर भवा बाटे। दाल भिए देती उड़दे के, आ थोड़ी चना के, आ बढ़िया सहिदा, आ कढ़ी बनउती। अरे हाँ अम्मा, एकदम हमरे मन के बात कहि दिहु। उहइ सहिनवा हमरो खाए के मन कहत रहा। चला ठीक बा फिर अम्मा, उहइ सहिदा बनाइ लिया थई कर्रा, अउ कढ़ी बनाइ लिया थई एक कराही। अउ दुइ चार ठो उहइ कढ़िया में डाल दिया सहिनवा। माई हो, ए माई। का भैया? माई रे, जात हई बजारे, जाई खदिया ले आई दुई बोरिया। बिहाने धनवा बैठे तो खदिया लावे, आज लाइके धइ ली। लाइके धइ लियबे करबा भैया, बरखा बूनी के दिन हुए, बिहान ना मौका मिले। जा ले आ जा। आ कोहा बड़की दुलहिन, वह का करती हैं छोटका? आ करिहैं का अम्मा, उहे वलर के सुअवतिया हैं। वलर के सुअवतिया हैं? अरे ई सुअवे के टियम ही हुए? टियम त ना हुए अम्मा, लेकिन सुअवत त हैं वलर के। अच्छा ठीक बा, सोवत यहाँ तो सोवे दिया, जा तू बनाई लिया जा। अब्बे हमका हुआ तो तवाबा करती बूढ़ा, उनका कहती है सोवई दिया। बूढ़ा करई दुई आँखी हो, जिया जरी जरी जाला। पतोहियन मा करई भेद भाव हो, जिया जरी जरी जाला। सासु मोरी करबू जऊ तू झगरवा, हम नैहरवा जाबै ना। सासु मोरी करबू जऊ तू झगरवा, हम नैहरवा जाबै ना। सोने की थाली मा जेवन बनाया, सासु जब जियावै न देबू जेवनवा, हम नैहरवा जाबै ना। चला बहिनी, एक रील बनाई लिहन, अब लावा तंची सोई ली। अब्बे सोई के उठब त फिर एक रील बनाई के डाल दियब। हाँ, तौने जल्दी जल्दी हमार वायरल होइ जाए। छोटका, ए छोटका। का बा दीदी? अरे उठबू कि दिन भर ऐसे वल्ले रहबू आज? चलत हई खाना बनावे, चल के कुछ तो कराई लेबू। देखा जिज्जी, हम साफ साफ कहि दिया थई, जाए के वहीं खाना वाना बनावा, हम कुछ न करे जाब। कैसे ना कुछ करबू? मान लिया खानवा ना बनाबू, ना मन कहत बा खानवा बनावे का, तो दूसर टहल कइ लिया, हमहीं जात हई खानवा बनाई लेबै। कुछ न कुछ तो करबे करबू। हे देखा दीदी, हम न चूल्हे मा के कुछ करब और न बहरवे के कुछ करब, जेकर गर्जी हो जाए वही वरिया करे। हाँ, हाँ, का करे करबू? वलरे वलरे खाए के मिलता बा, त का करे जाबू टहल करे? चिंता ना करा दीदी, हियाँ वलरे वलरे हम खाब ना। हाँ, हम अपने दादा के लगे फोन कइ दिहे हई, बिहान हमार दादा चला अइहैं, हम चली जाब अपने नैहरे, यहीं रहू फैलहरे सब जनी, खायू खूब चर चर थरिया। एक जने चला गए हुआँ परदेस, मजे से अपना कमात हैं, खात हैं, उड़ात हैं, हमार कौनो खोजे खबर ही नाहीं ना। वह हुआँ मजा करत हैं परदेस मा, आ तोहरे कुल घरे हमार जेब भारू कइ देहे, हम रहब ओहब ना, हम चली जाब नैहरे। हम कहित कई दिन तोहर नैहरे में बीते, हैं? कई दिन बीते नैहरे में, कूद कूद नैहरे भागत हो। हमार जै दिन बीते तै दिन बिताउब, अब हम ना रहब हियाँ। हाँ, हाँ, अच्छे के ताई तुमका केउ समझावे त तोहरे बड़ी मिर्ची लागत है। हाँ त काव करी, कुछ ना कुछ सब जने लगाए रहबा, खपड़ी फरदम हमरे चढ़ा रहबा, त काव करी, हैं? हाँ, का लगाए हई तोहरे जीव का, का तोहरे खपड़ी चढ़ी हई? नाही जीव का, का लाग रहा सब जने, जेहिन के हुए उहे हमरे कपारे चढ़ जाए हरदम। कहूँ खाना ना बनाबा, त झड़ुइया ना लगाए हऊ, कहूँ कपड़वा ना छाटे हऊ, कहूँ बर्तनवा ना मांजे हऊ, कहूँ रोटिया ना सही बनी बा, कहूँ दलिया ना ठीक बनी बा। हमेशा एक न एक खुन्नस केउ न केउ लगाए रहथिन हमरे जीव का। मतलब सहूर बतावे तुहका त तुहे बेकार लागत है। और तब और बड़कउआ हमका चाहिए लिया थे। अरे मन थई बूढ़ा बोलत नहीं है बोले, बड़ी जेठान हुआ तू बोला त बोला। अब जेठउतवा हमका हुड़ियाई लेहे हैं। उहे निहादी बा ना, सीधा साधा मनसेधू पाए है, वही तोहरे नखड़ा आवत बा। हम कहित के हुए बड़कऊ बोले वाला हमका, काहे के बोले? हम कहित घर का बड़ा बड़कवा हुए, घर चलावत है, घर का सारी जिम्मेदारी देखत है, कहूँ जह बेजह देख लिहिन, कुछ बोलिन दिहिन त का होई गवा? कवन आँधी आइगा, कवन बवंडर आइगा? ए जीजी, हम केउ सहब ना। हाँ, जब हमार मनसेधू ना बोलत बा हमका, त के हुए बोले वाला? अच्छा, के हुए बोले वाला? अरे घर का खर्चा पानी कुल देखत है, त बोलिहैं ना। क्या से खर्चा पानी देखत है? खर्चा पानी कुल हमार मनसेधू दियत बा कमाए कमाए। यही कवन खर्चा पानी दियत है? हाँ, हाँ, तोहरे मनसेधू कमाए कमाए दियत है बा। कमाए कमाए दियत बा तुहका, बैंक में तू भरत यहा, और जौन हमार मनसेधू कमात बा तौन खेती बाड़ी में लागत बा। आए हैं बात कहीं करे। हाँ, तब त गड़िया ले ले उड़ाई रहा थे हरदम। मनसेधू हमार कमाई के दियत बाटे, घर का खर्चा वही चलत बा, हम कुछ करब वरब सुना जीजी, साफ बात है। खूब खर्चा उठाए हैं, जस उठावत है रामा जानत है, खर्चा उठावत है कि बैंक में भरत है। खाली तू जबरदस्ती बतलाती है बस, और कुछ ना। तबे तो एक ठो गाड़ी ना खरीद पावत है, लइके जबे होए तबे हमरे नैहरे गाड़ी उड़ा रही है, उड़ा रही है। बहुत इनका आपन गाड़ी देखात बा। तब तो इनका भतार हमरे मनसेधू गाड़ी लइके पढ़ाई जात रहा और चलावत चलावत मारिस ओके आइडिल पैडिल सब टूट टाट डराइस। तब तो हम ना कुछ कहन है। आज ये बड़ी गाड़ी वाली भई हैं। मोटकऊ नाही त आई रही हमका टहली करावे, चली टहल करी, जा करा वहीं टहल। हम बुलाए ले अपने बाबू का, चली जाब नैहरे। जब होए तब जेका देखा उहै, वसरी वसरी सब जने हमहिन का करकरात रही हैं। कुछ ना करब, ऐसे बनावा बनावा पाउब, खाब और मजे से वल्ली रहब। बिहान हमरे बाबू अइहैं, चली जाब नैहरे। बैठे बैठे खाए क मिलते बाटे, काहे ताए करिहैं कुछ। अम्मा, हे अम्मा। का भा दुलहिनिया? का भवा का? वनही जौन पसरी है, वलरी है जाके। हम कहन वो छोटका केतना सोबू, उठा चला कुछ कराए लिया, चला थई चूल्हा बारे, कुछ ना करा सब्जिये काट दिया, मसलवा पीस दिया, तो कहती है हम कुछ ना करब। हमार मनसेधू कुछ कहबे ना करत, तू सब के हुआ कहे वाला? अच्छा, माने अब केउ ने हुआ ई हमरे सब बोले वाला? केवल का लाठी मारत बाटे? अरे अम्मा, कहती है कि सब जनी हमका हरदम हरदम लगाए रहत हू, तोहार मनसेधू हमका बोलत है, हम चली जाब नैहरे। हाँ, जाए नैहरे, नैहरे चली जाए, कभो अइहैं जिन हमरे खिया। इनका बाप बड़ा जमींदार भा बाटे, नैहरे जाती हैं। जा वही नैहरे में रहे, और जब इनका भतार आए, तब जहाँ मन कहे तहाँ लइके रहे। हाँ अम्मा, इनका जबरदस्ती तो देखा, कौन मेर बतलाती हैं। जबले हम जियब, तबले हमरे साथे जिनी रहाई। हाँ, कहती हैं, घर का पूरी खर्चा हमार मनसेधू दियत बाटे, तो हम का करे, केहू के सुनी? आ काहे ना, पूरी खर्चवा बनाई मनसेधुआ तो दियत बाटे। बड़का बेटउआ हमार तो ढेला खाली ढोवत बाटे। उहे हम कहेन अम्मा कि पूरी घर गिरस्ती वह संभारे हैं, तिनची बोलिन दिहिन तुहका, तो कवन तोहरे गोली लागी गए? बतावा अम्मा, कवन लाठी मारत है मन कावे, हैं? एतने जबरदस्ती वनके बा ना, तो कह दिया बोलिहैं। हाँ, जब वही ना कहम चूकती है, तो तुहू कहा। हाँ, कह दिया बोलिहैं। चला ठीक बा अम्मा, जात हई बनाई लियब खनवा, अब उनका संती बनाउबो न करब। जिन बनाओ, ना बनाए, पूछबे न केहे। आखिर वैसे बुराई, वैसे बुराई, जाए, जिन दिया खाए का, पूछबे न करा। हाँ, जात ही बनाई लियब सब कुल घरन भर का, उनकी ताई बनउबे न करब, पूछबे न करब, खाए देखी त काव खात ही। लूली लंगड़ तो भई नाई है कि कुछ कई नाई सकतिन, नखरा बनाई है। अच्छा दुलहिन, तनी देखे रहू दुआरे मुहारे, हम जात हई तनी खेते के बारी। चलत हई, चलत हई, हम आवत हई ना। अब्बे हम देख ली थी, केतना बड़ा गुंडा भवा है, हैं? रंगबाजी ना चली पाए हमसे। केतना बड़ा रंगबाज है ना, अब्बे हमहू देखी थी। अबहीं पाला ना परा है हमरे, इहो जानी लई है, हाँ। केतना बड़ा गुंडा भा है ना, अबे हम देख ली थी। बिटिया, ए बिटिया। बाबू हमरे आए गए का? चली देखी दुआरवा त। गोहराइन बहुत तेज, लागत है बबुए हुए हमरे। हाँ बाबू, आए गया? हाँ बिट्टी, आए गए। चला बाबू, खटियावा बैठा। हाँ बिटिया, कहाँ बा खटियावा? चला बैठी। कहत हई ना, इनके सबका हम देखाई दियब। कहत हई बिट्टी। हाँ बाबू। ई कहत हई बिट्टी, इनके सबका सगरो गुंडागिरी हम निकरवाइन दी। यही ताईं तो तुमका बोलवउबा किहन बाबू हम। ए बहिनी, कह दे जे केहू हुए ना, निकरई बहिरे सब जने, इकट्ठा ही सब। ए बिट्टी। हाँ बाबू। के के काव काव कहिस, सब हमका बतावा। ए बाबू, जौन हमरे बड़काऊ है, हमरे जेठौतऊ, वह हरदम हमका डांटत रहत है, आ हमेशा मारे के धमकी दियत रहत है। आ जौन हमरे जेठानी है, वह हरदम हमरे जीव का लागी रही है, कहिहैं जा खाना बनावा, वही खाना ना बनाबा, वही झाड़ू ना लागी बा, वही बहारे ना है, वही पोछे ना है, 24 घंटा एक न एक टहल अरहौतिन रहत है। यही से हमेशा हमका हुरियाए रहत हिन बाबू। अच्छा, बतावा भला, ई सब इनके सबका कवन कायदा? ए बहिनी, एक काम करा ना, बुलावा सबका इकट्ठे, अकेले हम सबका सामना कइ लेबै। अच्छा, ई बतावा बहिनी, बूढ़ा तोहर त ना कुछ कहतिन? वही तो खैर सीधी साधी हैं, वही तो कुछ ना कहती होइहैं। अरे बाबू, बूढ़ा तो जिनई पूछा, बुढ़ंचा तो सबले ज्यादा गुण के हैं। हाँ, बड़का को खपड़ी चढ़ाए हैं, आ हमका लागत जैसे हरदम लाते से लतियावत ही रहत हिन। हाँ। हाँ बाबू, हमका कुछ ना मानतिन, उन्हीं बड़का को जौन मानत हिन, मानत हिन। उनका टहल करे के ना कहिहैं, हमहिन का टहल करे के कहिहैं। अच्छा, ई बात बा। एकरे माने अबहीं पाला नाहीं परा है हमरे कुली घरे। जानत है बाबू, आज गई बड़का ना, हमसे कहती हैं, "हे, वलरी हयू, उठा, चला खाना बनावा।" हम कहेन कुछ ना करब। ना गेन बाबू, कुछ ना करे गेन। कहेन जा वहीं बनावा और खवावा कुल घरन का, हम कुछ ना करे जाब। भले ना करे गयू, अच्छा किहू बच्ची, भले रह गयू बनावे। अच्छा, एकरे माने यानी क्या कुल घरन का यक्का ही राय बाटे? हाँ बाबू, सबका यक्का राय बा। बूढ़ा कहे, बड़कउआ कहे, बड़कनउ कहे, और सब यक्का जवन कहिहैं ना, सब इकट्ठे कहिहैं, यक्का मेर के। अब नी कहे बाबू, खाली हमहिन बेकार है। सबका यक्का राय बा बाबू, सब जने हमहिन के बोलत रहतिन। बतावा बाबू, हम केतना बर्दाश्त करी? एक जने हुए कहा एक जने, सब जने वसरी वसरी हमरे जीव का लाग रहत है बाबू। हम रहब नहीं है, हमका लियाए चला। ए बिट्टी, रोवा जिन, हमका खाली उन्हीं गवैया से मतलब बा, बाकी इनके सबसे ना हमें 1 परसेंट लाभ नाहीं ना। बतावा, हमरे बिटिया के जवन नाहीं तवन ये सब कहि देहे हैं, हम निकाली थी इनके सबका रंगबाजी। तोहरे दमाद कम नाहीं है बाबू, अपना तो मजे से परदेस कमाता है, हमरा खोज खबर कई और लिया थी। इनके घरे वाले हमका चाहे जवन कहें, इनसे कौनो मतलब नाहीं ना। जानते हैं बाबू, उन्हीं कमाई सब कुल घरे उड़ाता है, हमका एक चवन्नी नाहीं दियता है। हम रहब ना बाबू, हमका ले चला। हाँ। बिटिया चलब तब, लेकिन पहिले इनके सबका सबक सिखाए के तब चलबे। हाँ, बिना सबक सिखाए हम जाब ना लइके तुमका। यह जान लिया, तोहार दुख सुन के ना हमरे देह में आग लाग गए बा, आग। ऐसे जेरा हमार करेजवा भक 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 जरत बा। कहाँ है कुली घरे? कहाँ गए? डर के मारा लुकाई गए का? केउ ना आया है घरे बाबू, का जानी कहाँ चला गए सब। हमका पता बा ना, उनके सबका पता चल गए कि हम आवत हई, यही डर के मारा सब जने भाग गए। हाँ, सब भाग गए खाली डर के मारा कि इनके बाप आवत हैं, अब्बे एक जने ठौर न मिले। अरे बिटिया, के तैसे बताई ना कहाँ जात है, कहाँ ना? केउ ना हमसे बतावत बाबू, जेकर जहाँ मन कहत तहाँ जात। जनतू ना बिटिया, सब डर के मारा गा हैं भाग के, डर के मारा खाली। चिंता ना कर बिटिया, हम यहीं बैठब, जाब ना, जबले आए नहीं गई हैं कुल घरे तबले जाब ना। कब तक भाग रही हैं? ए बाबू, वहरिया देखा, आए गए एक जनी। पाए लागी बाबा। तोहार पाए लगी जाए चूल्ही भार में। पहिले ई बतावा तू, बहुत बड़ा गुंडा होइ गा है। अरे ई काव कहत हा बाबा, बैठा पहिले तो बताई। नाही बैठब त ना, बैठब ना, पहिले तू हमका बतावा, बहुत बड़ा गुंडा होइ गवा है, हैं? इतना बड़ा गुंडा है तू, पहिले अपन गुंडाई हमका तू दिखाई दिया। हाँ। अरे बाबा शांत रहा, पहिले बैठा त बताई। हाँ अब बोला। ई बतावा, हमरे बिटिया के मार्या काहे? का? हमरे बिटिया के मार्या काहे, एका बतावा। हे बाबा, तिनची धीरे बोला, आराम से बोला। हमरे गांव में चार ठो मनई हैं, गांव भर में हमारा इज्जत ही बाटे, डफरा जिन। तब इज्जत बनावत है, बिटिया के हमरे मारत है। के कहिस तुहसे कि हम तोहरे बिटिया के मारन है? हमार बिटियावा कहत बे, और के कहे? का रे छोटकी, हम मारन है तही का? हरदम तो बोलत रहत है, हरदम तो हूसत रहत, धमकी तो दियत रहत है, मारब मारब। का मार दिए बा तबे जाना मारे है। कोहा गवैया, ई बतावा, केतना बड़ा तू गुंडा होइ गा है, हाँ? केतना बड़ा तू गुंडा होइ गा, बिटिया के हमरे धमकी दियत हा, मारब, गरियाब, यही करब, वही करब, हाँ? ए बाबा, शांत रहा, धीरे बोला, चिल्ला जिन। तुहका ये, तुहका भला है नहीं है फैसला करे का, हाँ? अबले त हम रिश्तेदार समझत रहन, लेकिन तू आए है हियाँ पंचायत करे, हियाँ दुश्मनी साधे आए है। दुश्मनी साधे ना आए है, हमार बिटिया रोए रोए हमसे फोन में बताई तब हम आवत है। जब हुए तोहार माई चहेटे रहे, जब हुए तू चहेटे रहा, और जब वसरी हुए तोहार मेहरारू अरहवा करे, यही करा, वही करा। का अरहवा थी? अरहवा के मतलब का हुए? बिट्टी बताओ, बताओ का हुए अरहवा का मतलब? हरदम तो कुल घरे लगाए रहत है। तोहरे माई को सरी आवे तू वहीं लगाए रहे, तोहरे मेहरारू को सरी आवे वहीं लगाए रहे, और तुहार सरी आवे तू लगाए रहा। सब जने तो हमें चहेटे रहत है। कहिए सब्जिया ना नीक बनी बा, केतनो नीक सब्जी बनाई दे, कहिए सब्जिया ना कत्थो लायक बा। झाड़ू लगाए रहब, दोबारा झाड़ू लगवाई है। और चाहे केतना नीक काम किहे रही, सब हम फीस जरूर लगाई दे है कुल घरे। हाँ, तो जब बोले वाला काम करिहे तोहार बिटिया, तो बोला जाए है ये। जब केहू कुछ गुण सहूर सिखावत बा, कुछ बतावत बा, ओका इनका समझे के चाही ना, सुने के चाही। हम कही तो जब जैसे बतावे वैसे बनवा, जब नाय सहूर बा, कम से कम सबके जे बतावे ओका सुना तो। जब से हमार बियाह भा बाटे, तब से तू, तोहार मेहरारू और तोहार माई हरदम हमरे जीव का लाग रहत है। अरे ये बड़ा इनके जीव का सब लाग रहत है, बोले वाला काम करिहे तो बोली ना जाई है। ये सोचत ही मजे से वाला रही, कुछ करी धरी है ये ना, और के बोलबो ना कर। खड़ी होई के पंचायत करावत हिन। हट, बक। बक, बगल हो, वारी हो। देखिया बाबू, यही से हमका हुरियावत हिन हरदम। वही लायक तू हइये हयो। का वा, का वा पंचायत लइके आए है? तू का वा कौवन खान कौआ रोर मचाए हो दुआरवा आए के खड़ी होई के, हैं? गाँव भर का जनावती है कि हम ऐसे हई? का गौवा भर का सुनावत हई? हम तो अपने घरे बोलत हई, जौन बोलत हई। हाँ, तबे तो झोंटवा खोल के आए खड़ी न है दुआरवा सबके सामने में। आके देखावती है अपन संस्कार। देखे बाबू, यही ताईं बलवाए न तोहका, यही से हमका लगाए रहथिन सब जनी। अरे माई, हमका कहत है, बहुत बड़ा तू गुंडा होइगा है। के तू गुंडा होइगा ही, बतावा तब, हाँ? के तू गुंडा होइगा ही? हाँ, गुंडा हुए, करी है का? हमार बेटवा गुंडा हुए, अब बतावा। हमरे बेटवा गुंडा मवाली बनावत है, अपने बिटिया सहूर ना देखात है। का बिटिया का करत बिया? हम कहत हई गुंडा है, ठीक बा, गुंडा अपनी जगह ठीक है। हम कहत हई कि हम इनका ना गोड़ पूजे हई, हम जेकर गोड़ पूजे हई, उन्हीं का अपन दामाद जानी थी। जब कहा कि इनका मार सहाय हमार बिटिया, तो इनका मार ना सहाय पाऊ अपने बिटिया का। ए बुढ़ऊ, सुना पहिले, जेकर गोड़ पूजे है, वही के ना पूजे है, सबका पूजे है। जहाँ बिटिया के बियाह करे, हुआँ नहीं के रहे के परत है, चढ़ के ना रह पावत केहू। हे बाबू, सुना, वनका हुए यही घर, आए के रही है यही घर में, और लइके लियाए के जाए के होए ना, तो लइके जा, लेकिन दोबारा ये घर में आवे के ना, नजर ना आवे। ले जाए कहूँ अंतर बियाह कइ दिहा, हियाँ दोबारा पठाया ना। अरे बिटिया, उ तोहार बतिया ठीक बा, लेकिन अब यनहु कहत यहाँ परेशान हईन, कहत हईन मारे के धमकी दिया थे। देखा बाबा, जैसे जेकर गुना ढंगा रहे, जैसे सहुरवा संस्कारवा रहे, वैसे ओकरे साथे व्यवहारवा होए। फिर हमहू त यही घर में रहत हई, हैं? हमका त नाई केहू हरदम बोलत, हमका त नाई केहू हरदम चहेते रहत है। तोहार बिटिया दिन रात खाली सोए, बना रहे निकाल के खाई ले, खाई के फिर थरिया घुसकाई दे, जाए के वालर के सोए, कुछ करबे धरबे न करे, तब क्या इनका गोड़ पूजे केहू? बोले ना हो। हाँ, कौनो चीज के सहूर बा तोहरे बिटिया के? हाँ, का सिखाई के पठाए हाया? हाँ, बतावा, कौन गुण ढंग बा इनके? बा कौनो गुण ढंग? पहले अपने बिटिया के गलती लिया, तब हुआँ से बड़ी बड़ी बात कहीं छांटे आए है जवन। इहे हमार बिटिया हमरे घरा कुल करत धरत रही, पूरा घर संभाले रही। हे बाबा हे, केतना करत रही तोहरे घरा, वका हम खूब नीक के जानी थी। हाँ, बस अब मुँह ना खोलवावा हमार, इतना कह दिया था। बाकी रही बात कि अब शादी बियाह होइ गए बा, हमरे घरे खोई गए हैं, तब अब काव कहबे करी। हाँ, जौन अलुआ भसुआ बनाई के दे दिए, उहे खाई लिया, कुछ बोला ना, तब तो भले भले बाटे। इसे कहत है समधिन, हमरे घरा इनही बनावत रही, खवावत रही, तब नीक बनत रहा, तोहरे खिया नीक नाय बनाए पाउतिन। अरे हम झूठ बोलत होई, झूठ बोलत होई का? हमरे घर के सब मनवे झूठ बोली है? पूछ लिया कैसे खाना बनावत ही। कही जब वो इनके घरा नीक नीक बनावत रही, खवावत रही, तो यही काहे ना नीक नीक बनौतिन? का सहुरा वही नहीं हराम धई के चली आई? हाँ? अरे नीक बेकार बनावे तो बतिया छोड़ दिया, तोहार बिटिया खटिया छोड़बे नाय करत, दिन रात खाली सोवत रहत है, खानवा ही नाय बनावत। का रे बिट्टी, मैं सब जनित कहत हईन त खानवा ही नाय बनाउते। का करे बनाई बाबू, जब हरदम हरदम सब जने कहिए ई नाय नीक बनाबा, ऊ नाय नीक बनाबा, त हम बनौबे नाय करी। हम कहत हई बाबू, हम हियाँ रहब ओहब ना, हमका लेके चला। देखा समधी, ये सस मेहरारू हमरे घरे गुजारे नाय ना, सीधी सी बात बा। को जब ये कुछ करबे धरबे न करिहे, खाना न बनाए के देइहे, दू ठो थरिया बर्तन न धोइहे, त का इनका लइके चाटब हम? हाँ? इनका वाला के सोआवे ताई लइके आए है? हाँ, हम जाब, जब हमार भतार आए तब हम आउब रहब। सुना बाबा, सौ में सीधी एक बात बा, जब वो हियाँ नाय रहे चाहती हैं तो तू लिया के लइके जा, और जब भईकरा हमरे अइहैं तब वही लगे लइके इनका अइहैं। हम सब मजरवा समझत हई, मजरवा सब हम समझत हई, खाली बोलत ना हई बस। हाँ, वह ओकरे जीव का लाग रहिन कि हमका परदेस लइके चला, वह परदेस नाय लइके गए, तब से इनका मुँह फूला बा। नाय पहले अच्छे से करती रही और खाती रही और सबसे हंसत रही, बोलत रही, सब कुछ करती रही। हाँ, ये सोचत रही हम मनसेधू साथे चली परदेस मजा मारी और ये सब जने यही खेती बाड़ी में चले मारे खाटी खाटी। भाई हमार कहि के गवा, हम अपने काने सुनन है कि धाने बैठुआरी आवत बा, यहीं रहा भैया भौजी और माई के साथे, सबके साथे मिलजुल के रहियो, करियो, खाइयो, धान बैठुआइयो और प्रियम से जौन घटे बढ़े वका बताए दिहु अम्मा से, हम पैसा भेज दियब, तुहे लाए के दे दिया करिहें। लेकिन जब से हमार भाई इनका परदेस नाय लइके गा, तब से इनके नखड़ा चालू होइ गा बा। नाय पहले सही रहत रही, अच्छे से खाना पीना बनावत रही, सबका खवावत रही, सबसे हंसत बोलत रही। लेकिन जौने दिन से वो बम्बई चला गा, इनका नाय लइके गा, वही दिन से सारा बवाल मचा बा। ठीक बा, हम अपने बिटिया के लिया के लइके जाब, और जब गवैया अइहैं, तब वही लगे लइके अइहैं इनकी। हाँ, हियाँ छोड़ के जाब, तो तू सब है मार डाला हमरे बिटिया का। हाँ, नाहीं, नाहीं, लइ जा, बिल्कुल लइ जा अपने बिटिया के, हियाँ रहे के कामे नाहीं ना। हमरे सब कसाई होइ गए हई, मनई चिन्हबे नाहीं करे तोहरे बिटिया के मार डराऊ। हमरे कुल घरे ना डराओ। तुहू तोहार बिटिया खाली नीक हया। हाँ, तो हम लइके जात हई, अपन बिटिया लिया के लइके जात, अब अपने दमादे क हरक दिया, यक्कौ चवन्नी कमाई के देना तोहरे सबका। हाँ, अब हमरे दमादे कमाई हमार बिटिया धरे। अरे, इहे करे के ताई तोहर बिटिया बलाएन बा तुहका, इहे करे के ताई बलाए बाटे, इहे चाहतिन बाटे उ। अरे मोरी मैया, ई दावा दारी देखा, मने तोहार बिटिया बहुत होई गए, हमरे सब कुछ नाई भयन, हैं? ओ हो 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 हो, बेटवा हम पैदा किहन, पालन पोषण हम, पढ़ाइन लिखाइन हम, आज तोहार बिटिया आए के माई बनी गई। हमरे बेटवा कमाई तोहार बिटिया धरे, आ हम ऐसे देखब? और का बूढ़ा बहुत कमाई धरी बेटवा का, अब हमार बारी है। अच्छा, तो अब तू हमरे बेटवा के हमसे अलग करबो? बेटा बेटा मत कर सासू, हाँ, बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा खेले कूदे, तब तेरा बेटा तेरा है। हाँ, जब तेरा बेटा खेले कूदे, तब तेरा बेटा तेरा है। लाखों की जब नोट कमाए, हाँ, लाखों की जब नोट कमाए, तब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। ए बूढ़ा टूढ़ा, जात हई नैहरे, अब कह दिया जितना कमइहैं, कुल हमरे लगे भेजिहैं। जौन गड्डी गड्डी कमाए कमाए भेजत रहे, बटुअर बटुअर धरत रही, अब बटुअर के धरी। जात हई नैहरे, एक महीना रहब हुआँ, अपने दादा के धान वान बैठुआई लियब, ओकरे बाद बलुआई लियब उनका। चला अइहैं, चली जा बम्बई, वहीं रहब 5-6 साल, अउबे न करब। तब कहाँ से पउबू कमइहा बूढ़ा? अच्छा, ई बात बा। अच्छा, जतनाई तुमका सीधी समझत रहन ना, वतनाई तू खतरनाक निकरियो। जतनाई पातर हयू ना, वतनाई तू एकदम कातिल हयू। कान खोल के सुन लिया जुल्फा हो, अगर परदेस गयू त 5-6 साल नाय, पूरी जिंदगी हमरे घरे गोड़ धरियो ना। हाँ, हाँ, ना आउब बूढ़ा, ना आउब, ना आउब बूढ़ा टूढ़ा, ना आउब। जबले तू जिंदा रहबू तबले ना आउब, जब मर जाबू तब आए के हिस्सा लियब। अच्छा, तू हिस्सा लिया आउबू? मने न हमरे सुखे का न दुखे का, खाली हिस्सा लिए ताई तू माहिर है। भूखी रहा, तू जौने के भूखी है उहे हम कही। ए बड़की दुल्हनिया, फोन लगाओ तू छोटकन के लगे। ई लिया अम्मा, लगाई दिहन फोन। बोला अम्मा, बोला, हंडा फ्री बा। हेलो। हाँ माई, प्रणाम। खुश रहा भैया। और कहा माई, हाल चाल सब बढ़िया बा? हाल चाल जौन बा तौन हइये बा भैया, पहिले हमार बात ही सुना। हाँ, कहा माई, का भा? तोहार मेहरी जात यहाँ तोहरे साथे बम्बई। का रे माई, इतना उनका समझाए काय रहन है कि तू परिवार के साथे रहा, जौन तुहें कमी हुए हम पैसा कौड़ी भेजब, तब फिर आपन उहे जिद ठान लिहिन। नाहीं तो भैया, ये परिवार के साथे ना रह पइहैं, इनका आजादी चाही, बनाई लिए, खाई लिए और उहे गली गली घूमे। बतावा, जब से तू गा है भैया, न ये सोझे खाना बनावे कहियो, न बर्तन मांजे, न खाना केउ दिए। कहत है भैया, ऐसे दिनक दिनक खटिया पलरी रहत है, उठबई नाहीं करत तुअर मेहरिया। का रे माई, जब इतना दिक्कत करत बिया, तो पठाई दे, पठाई दे, आवा यहीं मांजे धोवे, हमका बनावे खवावे, और काव कही। ठीक बा बेटवा, हम पठात वठात नाहीं है, तोहार मेहरिया खुदे चली जाती बा, तोहार बुढ़ऊ आया है आने। अबहीं हमरे धान ना बैठा बा, लेकिन इनका अपने घर के धान के चिंता नाहीं ना। जात यहाँ नैहरे, कहत यहाँ हुआँ जात है धान बैठवाउब, ओकरे बाद उनका बलुआई के चली जा बम्बई। जब सही से नाहीं रहत बिया माई, तब लिया ही लाई, यहीं रहे। लाई जा भैया, शौक से लइके जा, हम कुछ कहबे न करब तोहन का। लेकिन एक बात ही हमरा कान खोल के सुन लिया, अगर तू अपने मेहरी के बम्बई लइके गया और पैसा कौड़ी हमरे सबके लगे ना भेजा, तो समझ लिहा कि घरे दुआरे मा, खेती बारी मा, बगिया बीरा मा आपन हिस्सा भुलाए जाया। कैसा तो हिस्सा भुलाए जा बूढ़ा, का हिस्सा हमार ले ले केहू? आओ, आए लिही हिस्सा, तुमका पहिले हिस्सा हम। का रे माई, जैसे दुई भाई हई, तब आधा वनकई रहे, आधा हमार रहे, काहे यस तै कहत? अच्छा, आधा हिस्सा बा, एकर बड़ा ध्यान बा। और फर्जवा नाई ना कुछ तोहार। वही तो खेती बारी संभारे हैं, घर दुआर देखत हैं, हमार सुई दवाई करावत है, दुखे बीमारे हमार सब कुछ उनका मेहरारू हमार गोड़ हाथ मींजत बा, नहावत धोवत बा, कपड़ा लत्ता छांटत बा, सुई पाती दवाई सुई करावत बा। तू का करत है? तू चला मेहरी के लेके परदेस उड़ा, तब के आवा आधा हिस्सा बटावा, एक धुरी न दियब, एक बित्ता तोहन का न दियब। जा, लिया ले जा अपन मेहरी, मेहरी लेके परदेस उड़ा। जे हमार करे धरे, जे हमार खेती बारी संभारे, घर दुआर संभारे, हमार सेवा पाती करे, वही का हम लिख दिया। बूढ़ा हो, हिस्सा कहूँ ना चला जाए। जाए। जब लग जिंदा रहबू न मिले, जब मर जाबू तब तो मिल जाए। एकरे भूल में न रहे जुल्फाहा। मरे के पहिले हम सारा खेत बारी जगह जिम्मेदारी अपने बड़के बेटवा के नाव कई के जा। ओ देखा बहिनी, ये बड़ी चतुरी है। चले ये परदेस मजा मारे, नैहरे रहे, और हमार बड़का बेटवा चले कुल घर दुआर संभारे, खेती बारी संभारे, ओकरे बाद इनका आधा हिस्सा बटाई दी। हम दियब ना बाबा जी का घंटा तोहरे सबका, जा वहीं परदेस में रहा। अरे बिटिया, ई तो सब पलनवा उल्टा होइगा। काम करा बहिनी, तू यहीं अपने घरे रहा, लड़ी के झगड़ी के चाहे जैसे यहीं रहा, अब बूढ़ा से अपने गवैया से सबसे अपन खर्चा पानी लिया। वकरी ताई कुछ कहे तब हमरे लगे फोन करियो। लेकिन बिटिया तू नैहरे जाए के एकदम सपना छोड़ दिया, और ना बिटिया तू परदेस जाई, ना तोहरे बुढ़िया के भरोसा नाई ना, तू चली जाबू बम्बई, यहीं बड़कनू के लिख दे, तू सब कुछ पउबे ना करबा। ही कहत हा बाबू, 10 बीघा खेत बा, 5 बीघा के बगिया बाटे, 2 बीघा में घर बना बा, जान लिया करोड़न का संपत्ति हाथे चली जाए। यही के मारा कहत हई बिटिया, नरमे गरमे सुखे दुखे यहीं रहा, नैहरे आवे के नाव जिन लिहिवा। ठीक बा दादा, अब कहियो ना तुहे बलाउब, तू जा। अरे बिटिया, हम जात तो हई, लेकिन अब पहिले खान ना करी कि दिन भर वाला रहा, ना खाना बनावा, ना कुछ करा। खाना पीना बनाई, अपने बूढ़ा के सेवा करी, अपने जेठानी के बात मानी, मिलजुल के सबके साथे रहियो। मिलजुल के रहबू तो परिवार में एकता बनी रहे, परिवार में प्यार बना रहे, और फिर तुहूँ के फायदा होए। अलगे वलगे हुए कभू सोचियो जिन, ना कहे अलगे होइ जाए। अलगे होइ जाबू बहिनी, तो तोहरे कुछ करे धरे के सहूर बाई ना, कुछ कई वही पौबू ना। ठीक बा दादा, तू जा, हम जाबे न करब। अच्छा गवैया, चलत हई। चलत हा? कहाँ चलत हा? आना आए हत लइके जा। हाँ, हाँ, कह दिया लइके आवे बैग वैग, जवन जवन हुए कुल लइ लिए, लइके जाए, कुछ हुए धरे के नहीं। नाही, नाही, जइहैं ना। काहे ना जइहैं? जा लइके, हियाँ रहे के काम नहीं ना। दिन भर ये कुछ एक्को तिरिन छूबे न करिहैं, खाली खइहैं, सोइहैं, तो के इनका वलार के खवाए? नाही अम्मा, अब हम 4 बजे उठी जाब, 4 बजे उठ के अम्मा हम सारा काम कर लेब। अब जिज्जी हो, तू टेंशन जिन लिहो, अब तुहे आज के बाद चूल्हा ना बारे के पड़े, खाना हम बनाउब, बर्तन हम मांजब, झाड़ू हम लगाउब, अब सबके कपड़ा हम छांटब। बड़काऊ बड़काऊ खेते मा से अइहैं, लप्प से लोटम पानी लइ जाए के दिया बाई। इहै ना अम्मा, तोहार हाथ, गोड़, मूड़ कुल दबाउब। अब कहबो अम्मा तो तोहार गटइया दबाई दियब। हाँ? No, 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 no.